अरे रामा सैया, चले गे लुधियाना, के मारी हमें ताना रे हरी, के मारी हमें ताना रे हरी, के मारी हमें ताना रे हरी। अरे रामा सैया, चला गे लुधियाना, के मारी हमें ताना रे हरी। बड़ा नीक कजरी गावत हू जिज्जी। हाँ, बड़ा नीक कजरी गावत हू। हाँ, ऐसे मन कहत है ठाड़ होइके तोहार कजरी सुना करी। चुप्पे ठाड़ कजरी सुनते हो? हाँ, आओ बैठो। बैठब काहे ना? कजरी सुना आई हो। हमार तो मन रहा कि ठाड़ रही, थोड़ी देर और सुन लेई तोहार कजरी, तोरे मुँह से बड़ा नीक लागत रहा। अरे ओ बहिनी, झूठे तारीफ ना करो। हाँ, हमें खुश ना करो, कौने काम से आई हो, जौने काम से आई हो, तौन बताओ। कामे से नहीं आए हैं, लेकिन एक जिम्मेदारी लेके आए हैं, वही जिम्मेदारी तुहिन निभाई सकत हो, और अतरे बड़े गाँव में कोई और जिम्मेदारी निभाई नहीं सकत। दादा, हम कौन जिम्मेदारी उठावे लायक है? अरे, जिम्मेदारी देवे हो तो अपने पूते मरदे क दियो, हम के होई दादा? हम जाबे हन तबे नैहरे। चली जाओ, वैसो नहीं जाए पावत ही, और गुड़िया हइये है। हाँ, और बहिन बिटियन के त्योहार होबे करे, जाओ नैहरे में गुझिया पिलखिया खाए आओ। हम सोचा है कि जाई और नाग पंचमी हुआँ कइ ली, और ओकरे बाद में 4-6 दिन, 8 दिन बची रक्षाबंधन में। और राखी वाखी बांध लियो, तब निधर के आयो। भैया का राखी बांध के और ओकरे बाद चली अइबे। नीक से आपन टहर टूर लिहो, भाई भौजाई का हाल चाल ले लिहो, तब आयो। हियाँ का हइये है? हाँ, ऐसा सालों साल बीत जात है, नीक नोहर नाहीं खाए पावत हो, कम से कम नैहरे चली जाओ, वहाँ नीक नोहर खाए तो पइहा। और तब तक यह जिम्मेदारी तोहरे ऊपर हम सौंपी थे जिज्जी कि तू हमरे झिनकन का बनाए के खाना खवाए दिन करियो, और जौन आटा चाउर लागी, ओका चाहे कहो तो पहिले दे दी, और चाहे अइबे तब बताई दिहो तो दे देबे। ओ बहिनी, ई जिम्मेदारी तो हम ना निभाई पाई। भगवान के आशीर्वाद से, तोहरे बड़ा बड़कवा के आशीर्वाद से हमरे अतरा है, एक ठो लड़िका के ना खवाए पाई, जहाँ दुई परानी खाई। तो जिज्जी, हम तुझसे हाथ जोड़ी थे, ई जिम्मेदारी कौनो मेर निभाऊ, हमरे झिनकन का 4-6 दिन कौनो मेर के खवाए लिहो, आय? और घोराए दिन करे, हम ओके बताए दिहने कि जाओ बड़की अम्मा के खाए लीन करे। तोहरे बहाना पूत झिनकन का हम बनाए के खवाई। बहाना तो है। दादा, वो कहाँ गायब रहा था, कहाँ उनका हेरब हम? मालिक से कहब जाओ बुलाए ला, वो हमका धई खइहैं। तू का करे की जिम्मेदारी ले लिहो रहा, तब बताओ, जाए तो राम दुल्हन का करो। अब जिज्जी, जो तू सभे तई भर हमार मदद कइ दिहो तो तई नैहरे चली जाबे, नहीं तो जाए पाइब ना, उनका तो जनते है। तू जाओ नैहरे हुआँ, भाई भौजाई बिच्चे में यहाँ गोझिया काटो, और हम हियाँ जौन बनैबो करी मेहनत कई के, तब तू अपने मर्दे के इंतजार करी कि वह आवे खाई ले, तक तोरे बहाना पूत के इंतजार करी कि वह आवे खाई ले, और वह पता नहीं कहाँ डग्गा मारे गाँव, कहाँ हेरब बच्चा। तोहार बहुत भरोसा करी थे जिज्जी, बड़ी उम्मीद लेके तोरे लगे आए ना, नाही करे ना। कौने मन से कह दे कि जिम्मेदारी निभाई लिया, तोरे पूत क हम खवाए ले जा। तो का हम मानी कि तू झिनकन के खवाए ले जाई हो? ओ चैतराम दुल्हन, हमका सब जिम्मेदारी दियो, लेकिन ई जिम्मेदारी से हमार जीव पूरवत नाई। अतरा अगर जिज्जी उपकार कर देती हो हमरे ऊपर, तो तोहरेन बदौलत टहरिया तई नहीं है। ओ चैतराम दुल्हन, हम कब्बो ना चाहबे कि तू हमरे जाते नैहरे न जाए पाऊ। हम तो चाहित है कि सब बहिन बिटी अपने अपने नैहरे जाएं, ई त्योहार मनावे के पावें। हम जानते हैं जिज्जी, तू नाही ना करियो, हमका पता रहा, हमका ही पूरा भरोसा रहा कि जिज्जी नाही ना करिहे। ऐसे थोड़े तुका मुहाई थे, तुका जीव से मुहाई थे। हम जानी थे, हम चाहे जौन कह देबे तो जिज्जी नाही ना करिहे, ये को हमका पता रहा। हम पहिले से जानते हैं कि जिज्जी से कुछ कहबे तो नाही नाही कह सकते। ठीक है, हम तोरे लड़का के बुलाए के बनाए खवाए दिन करब, कौनो बात नहीं। दुआरे मोहरे के कोनो काम होई तो बताई दियो, कराई दिन करी, गठरी वठरी पिसावे के होई तो कह दियो, पिसाई लावे करी। हाँ, साग सब्जी लावे के होई तो मंगाई लीन करियो। तू इनके का करे बैठी हो? का बे मेरी कटऊ, काहे? जेके खातिर तू अतरा जिम्मेदारी दियत रही हमका, वो आई गे, साक्षाते प्रगट होई गे। बड़की अम्मा, तू न्यू न्यू बोले के बाद जान दे, तुझसे बात करी नहीं है। पहले बात तो सुन लो मेरी कटऊ, पहले बात तो सुनो। ये हैया पकड़ी है इनका। और तू इनके लगे का करे आई हुए? ओ भैया, तोरे बड़की अम्मा से कह दिहन है कि 4-6 दिन हमरे झिनकन का बलाए के संझा सवेरे खाना खवाए दिन करे। 4-6 दिन ही ले लाइब, तू का ली ले। तू मामा के चले जाओ या हमका बनाए के होई है? इनके हम खाई बे, इनके खाई बे, तू बताओ। हाँ, ये बड़ा नीक बनावत ही, जानी तक अतरा नीक बनावत ही। अरे तय मरी कोटा नहीं का, तू का नसीबे ना होई हमार बनावा खाए। देख लियो अपने पूते के, ये तू हमार बनावा खाए पई। इनसे कबो दादा संतुष्ट नहीं रहता है। हाँ, कहूँ नमक तेज कइ देती, कहूँ आटा गिल कइ देती, कहूँ दाल नहीं बनाए पावती, कहूँ रोटी कच्ची कइ देती, बड़े नीक बनावती है। इनके खइये से लाग रहत है, अम्मा सही बताई तो इनके खइये से ऊन करत है। जब जब दादा खाता बरबराते रहत है, बड़ा नीक खाना बनावत ही। बनाओ तो रही ना, इनके बनावा हम खाबे नहीं करबे, हाँ। इनके बनावा ना खाबे। तू बहुत बतावत ही, हमहू चलबे मामा के यहाँ। काहे, तोहार महतारा कौनो हमसे नीक बनावत ही? या मुँह दिया। ए जीजी, हम बतुआई थे, तू का करे का अपन जांगर खर्च करती हो? हाँ ना, हम बोलत हूँ, हम बोली तो है, ए मेरी कटो बड़की अम्मा बैठी बैठी है, कौनो मेरे इनका मनायन दनायन है, अब तू मेरी कटो ये मेरे बोलत। अब इनके पिटाई करबे, बाद में बोली बोली है अम्मा, हाँ, बाद में बोली बोली है कि तोरे लड़के खवावा रहा, और हमू का बोली बोली है कि पटाहू तू हमरे खाओ रहा। हम इनके बिल्कुल न खाबे। हम तुसे कही थे अम्मा, हमू चलबे मामा के यहाँ, हम काहे न चलबे? मामा के यहाँ जाइए? नहीं, नहीं, चले जाओ, चले जाओ, हूँ उजेर के आओ, हियाँ उजेर की है, हूँ चले जाओ उजेर के आओ। मामा के यहाँ जाइए, मरी कटाऊ, ये मामा के यहाँ जाइए। तुसे बोले ना एको बाजी, तब तू काहे बोलती हो, हम अपने अम्मा का बुलावा है ना, अपने अम्मा से बोली तो तू का करे बोलती हो? ये बहुत बोलती है, इधर क्यों करती? तू का हम कहूँ लेके न जाब, झिनके नहीं के जान लो, हम तू का कहूँ लेके न जाब। हम तुसे कहते हमू चलबे, हाँ, हमू चलबे बढ़िया मामा के। मरी कटी का पहिले हो, अपन हड्डी, अपन मांस पहिले हो, का पहिले हो? कपड़ा जौन ना तो रेगा कर डालो, कपड़ा जौन ना तो फाड़ डालो, ये नदी ताल ना हो। का कहती? जौन कपड़ा है तो पहिर के चलबे और का? और ये कपड़ा और नहीं तो रामा सफेद का, सफेद का पहिर के चलबे। लिहा जाओ चैतराम दुल्हन, हाँ लिहे जाओ, हाँ चले जाए मामा नाना के नाव के आवे। नहीं, चला जाओ बच्चा, चला जाओ। इनके सबके कारण जीजी हम कबो नैहरे नहीं जाई पाई थे। इनके सबके कारण कोनो त्योहार का हम अपने भाई भौजाई से नहीं मिले जाई पाई थे। हम सोची थन कि जाबे भैया का राखी बंधेबे, ये मेरी कटो हमरे साथे तैयार। हम चलबे, हम चलबे, हाँ, हम चलबे। ये बढ़िया जाए मामा के गोझिया का है, हम यहाँ खाली इनके चली, इनके गोझिया के को बने। हे चैतराम दुल्हन, इनका बला ले जाओ बस, इनका यही लागे ही हमरे आँखी के सामने से लेके चली जाओ बस, और तुहूँ डोल जाओ। यह सुनवावे खातिर हमका जिम्मेदारी दे आयु रहा, यह सुनवावे खातिर हमरे घरे आयु रहा। हे जीजी, तू चुप रहो, हम यका मरी काटे से हम बतवाई थे। का कहत हो मरी कटऊ तू? दादा कौनो मेरे इनका मनाया ना कि जीजी हो कौनो मेरे मान जाओ, हमरे झिनकर का बलाए खाना खवाए दिन करो, ना तोरे बाप कौनो लायक हो, न तू कौनो लायक रही क्यों? हम तू का लेके झिनकर कहूँ न जाब, चाहे तू रो चाहे तू गाऊ। ए चैतराम दुल्हन बात सही कही, पेटे में कौन मेर राखे रही इनका? कवन मेर राखे रही दादा 9-9 महीना? हम बताई कौन मेर रहे? बता दी, जैसे तू अपने महतारी पेटे में रही, पर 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 करती हूँ, हाँ। मरी कटो, तू हमरे सामने इनका ही मेर बोले था। अब चलो घरे बताई थे तू कब, भैया खान, तू कब घरे बताई थे मरी कटो, यो करम। हम कुछ नहीं बोली तो तू इनके चलो बस, तू इनके चलो, बढ़िया हम तू मामा के चला जाई, टनाटन टनाटन बढ़िया गोझिया खावा जाई, मजा आई बढ़िया, और मामा के बढ़िया गुड़िया पीटे के पाई। हे चैतराम दुल्हन यही लागे चली जाओ कही थे हम बस। हाँ। जाई थे जीजी, हम हट जाबे। तोरे जाती हमहू न बैठन पइबे, तोरे जाती हमहू कहूँ ना आप दुख सुख कहे पइबे, और न तोरे जाती हमार कोई कहा मानी, हमारी गिनती न करी कोई गाँव में। ये मेरे तू पूत पैदा भी, ये कोई पूत है जेके वजह से महतारी बाप का सम्मान होत है, महतारी बाप का दुनिया मानत जानत ही। ये तू पूत पैदा किए ना कि जहाँ जाब तहाँ भगाई जाब। चलो अम्मा, तू चलाओ, चली। हाँ। ओ, ओ, ओ। अच्छा, तू कौन आसी काटा नहीं गए, हमका पिरावत मटकावत है, दयू पकड़ इनका। जाई थी जीजी, ऐसे तो रिसियान ही। हाँ, और जो चली जाबे तो जोन कहा है तो हमारे मान राख्यो, अगर इनका मनाए दनाए ले जाब तो, और न मनाए दनाए पाई तो मरी कटो ऐसे भूखन मरी है, लेकिन जीजी अब की हम सोच लेना जाब जरूर, हम जाब जरूर। अब की हमार मन कहत है कि हम अब की नैहरे जाब, और इनका मरी कटो ये छोड़ के जाब। हाँ, चलो अम्मा, चलो। जाओ चैतराम दुल्हन, जाओ।